तो चुप्पे साग बनाओ जाके। पराठा में 2 किलो तक तो आलू लगिहैं, आ एके बाद कटोरिया भर घी या तेल चाहिए ओका चुपारे का। आज मार खूने खौलि गा है महतारी बिटियन के ऊपर। सधा, बहुत चटकार खाती है ना, खवइहों मैं तुमका चटकार। अइस चटकार खवइहों कि भुला जइहा चटकार खाब। कहे कलीवा, सही है, बड़ी घिनही है। एतने जुआँ बिलबिलात हैं दादा, कौने का पकड़े, कौने का छोड़े, एक सत्थे चारि चारि घूमत हैं। चलू भाग उसी का। जिउ घिना गवा तनी देर से निकारे निकारे। अरे अम्मा निकारि द्या, बहुत खजुआत हैं। अरे तो कंघी लइ लिया, वैछा करू। दिन भर पट्टा काढ़त ही, आ जुआँ नहीं निकारत ही। सुबेरे ते लइके रात तक शीशे में लटकी रहत ही, आ बारन में कंघे फिरावा करत ही, पर जुआँ नहीं साफ करत घिनही। तो तुम कहे का हवा? काम धाम तो है नहीं तुम्हरे लगे, तो कम ते कम यह करा। बहुत न बता, चुप्पे बैठ रहो, आ नहीं तो पहुँचे महा झोथरे पकड़ि के हला देहूँ। देखा घिनहवा का, खोपड़ी में केतने किरवा भरे है। सही है लड़िकवा, एके बहुत जुआँ है। अरे तो मैं कौन झूठी मानत हूँ? ये दिन भर बस चुगली करे में और लड़े में रहत ही, जुआँ साफ करे का ओके लगे टाइमे नहीं है। आग नास कटा, 10 जगह बुलौआ दई के आवा हुइया, आ कहूँ लड़े का नहीं मिलत तेहन चला आवत है। देख ले अम्मा कैसे बतात ही, आ तोहू तो घूमत थी चबुराइन चाची खिन। हाँ तो मैं कामे सहित रहा, तोरे सही फालतू नहीं छुछुआती हूँ। का काम रहे सबेरे ते? अम्मा ते पूछ ले का काम रहे। अरे मही भ्याजा ते उहुन ते साग लावे का। तुमहू भी कम साग खवैया नहीं हो, 4 दिन ते सागे बनुआ रही हवा, अब अबहू बाकी है। अरे तो सीजन की चीज खाई जात ही, जब तक हवे तब तक खा ल्या। तो अम्मा एक काम काहे नहीं करती है, सीधा खेतवा बता द्या ना, वही खेतवा में सब जने चरी ल्यान जाए। का हुई रोज रोज टोरी के लइहा फिर बनइहा, फालतू के मेहनत बची। जात है दरे ते कि नहीं? हरामजादा उल्टे बताए का चल जात है। अम्मा, आई महारानी। का है? अम्मा, आज आलू के पराठा बना लेई का? मन रहा है खाए का। स्वादे बनावा करत ही, कबहूँ बचत का न सोचेस। पराठा नहीं तो सरग बनइहा। कहे, साग खतम हुई गा का? नहीं अम्मा, साग तो धरा है। हाँ तो चुप्पे साग बनाओ जाके, हाँ तो चुप्पे साग बनाओ जाके। पराठा में 2 किलो तक तो आलू लगिहैं, आ एके बाद कटोरिया भर घी या तेल चाहिए ओका चुपारे का। सीजन के चीज खावा चाहिए, बढ़िया फ्री का फ्री। अम्मा तो 4 दिन ते खूब खायो तो सीजन के चीज, एक दिन बना लेन द्या, फिर एके बाद फिर खा लीन हो। दिमाग लगावा करत ही। मैं तोथे सलाह मांगा हूँ का? जौन कहा जावा करे तौन सुना करू। जा, चुप्पे बनाओ जाके, आ थोड़ा चटकार बनाए सु। जय दिन बनावा ही तो फीक फीक बना के धर दीन है। सहूर हुई तो बनइहैं ना। तो जिज्जी तुमहीं बना ल्या। बस जुबान लड़वावे का कही देखो, तो याको पीछे न परी। अब कामे की ब्यारा, कामे की ब्यारा मांस नहीं लजाता है। वहन काम करे ही का? पट दैया मोहे मा जबान देत ही, तुमहीं बना ल्यावा करा। मैं तो अम्मा एके मारे कहत ही रहूं कि नहीं नीक बनाता है तो जिज्जी ही बना ले तो सही तो नीक बने। सही तो नीक का बनी, नीक बनबे करी। जब बनावे का सहूर हुई तो काहे न बनी। अम्मा, आज आलू के पराठे बनन द्या। ससु कई दिन ते साग खात हुई गा। देखा, बोला, बोला। भौजाई कइती लुड़का करत है हरामजादा जब देखे। चुप्पे बैठ जाके तू इसी का। बीच में बहुत पकड़ पकड़ न करा करू। हाँ, ज्यादा बोले ना तो तोर बियाह उयाह न करावा जाई। अब आवा है लाइन पे। वैसे ना चुपात, बियाहे के नाम में कैसे चिया के बैठी गा मेहरा। हाँ तो का करो, जिंदगी का सवाल है, बैठा ही का परी। मैं जात हूँ, आलू के पराठे बनइहों। एतना साग तो मैं अपने मइके में नहीं खाए हूँ। जब कबहूँ अम्मा बना दे तो मैं अपना का अलग सब्जी बनवावत रही हूँ। हाँ, जाना है, केतने बड़े धन्ने सेठ के बिटिया रही है। हुन चाहे नून रोटी खावा हा, तो हेनाई से बतइहा कि लागे जैसे परमपुर के महारानी रही है। कबहूँ महतारी बाप के हाथे ते याको रुपया नहीं छूटत। ऐसे हाथ हलावत चले आवत ही। अब बतात ही लागत है से बहु रहीसन के घर के आए। चल जा चुप्पे, साग बनाओ जाके। आ नीक बनास, एकदम चटकार। ऐसे उल्टा सीधा ना थोपी के धर दीने सु। हाँ अम्मा। आज मार खूने खौलि गा है महतारी बिटियन के ऊपर। सधा, बहुत चटकार खाती है ना, खवइहों मैं तुमका चटकार। अइस चटकार खवइहों कि भुला जइहा चटकार खाब। साग काटत काटत एक तो एतना जीव उबि जात है, अबे तसला भरा धरा है। मांगी मांगी साग सब इकट्ठा करे है महतारी बिटिया, अब बनाए रहो भैया, बनाए रहो। इतनी तो मंगनी है मैं, ये जितने मिर्चा धरे है ना, सब यही में डरिहों। आ कहिहैं तो कहि देउँ कि मैं का जानों कि इतने करू है, मैं इतने थोड़ी डारत हूँ, मैं थोड़े डारत हूँ। खाते जनिहैं, और खातो काहे का, निकरहूँ के टाइम जनिहैं। वहीं भीतरे सूख के रहि जाई, हगना न निकरी, मोटकी कहूँ के। वा कंकाला मोरी नंद, का कहौं मैं, बोखा गरिही छुटती ही मोरे। बैठे बैठे बस सुई कोंचती रहै। गुर के बाप पूरी कोल्हुआ तो वहै है। सुई कोंच देथी, आ सास मोर शुरू हुई जाथी। का करो, एका कैसे भगाऊं, टरकही नहीं जानत या, टरक जात तो सास मोरी लाइन में आ जाती। दहिजारिन बैठे बैठे बस नुक्स निकारा करत ही। आ जो कहि द्या कि बना ल्या, तो आ ल्या। फिर नहीं फना फाटत आए। अब महूँ सोच लीन हूँ, चाहे मोखा साग खाए का परे, पर इनक्या तो मैं साग के नशा उतार देहूँ। अब रोज सागे बनइहौं, देखो केतना साग खइहैं, कलुआ का साँटे का परी। ओथे कहिहौं कि मिर्चा अउ ले आओ, रोज तनहे मिर्चा आ साग। ई महतारी बिटियन का यह खवइहौं। अम्मा का कर देउँ फोन, तो भाई का कहि के साग भेजवा दे। बोरिया भर साग ले आई, तो बस फुर्सत हुई गा, ओत्ते मत ई सुधरी जइहैं। का बताऊँ, बताओ, अपने मइके में मैं साग न खाती रहूँ। अम्मा जो कबहूँ कहि दे, "बिटिया खा ले आज," तो हाँ, बिटिया न सुनती, अपना का अलग सब्जी बनवावत रही हूँ। वह सब आए मोरी निकरी रहा है। बतावा, मैं न जानती रहूँ कि मोर हरहन वाले घर मा शादी हुई, कि हरहन सही रोजे साग, रोजे साग चबइहैं। अम्मा का फोन करो। हेलो, हेलो, हाँ अम्मा। हाँ बिटिया, का करत हिया? बिटिया तोरी साग लीन्हे बैठी। अच्छा, तू कब ते साग खाए लागी? अरे का बताऊँ अम्मा, 4 दिन ते सागे खा रही हूँ। अच्छा, हेन तो ना खाती रहा। हाँ अम्मा, ये समझ ले कि अब बहुत सोंधाए लाग है। अउ अम्मा, का बनावा है? आई का बनावा हूँ, सब्जी रोटी बनावा हूँ। पहिले तो महूँ साग बनवइया रहा हूँ, लेकिन तोहार भाई कहे मैं ना खइहूँ, तो सब्जी बनावा हूँ, साग धरा है। तो केतना हवे अम्मा? केतना का हुई, एक दिन के बनावे भर का। तो अम्मा आज और चल जा, आज और टोरी लाओ। का टोरी लाऊं बिटिया, कौनो खात नहीं है। अरे नहीं खइहैं, सब टोरी के फिर मोरे खिन भेजवा दे। कहे हुन कम परी का का? हाँ अम्मा, ऐसे समझ ले, बोरिया भर भेजवा सु। अरे दादा, बोरिया भर? हाँ अम्मा। अरे तू मजाक है करत हिया ना? नहीं, मैं मजाक नहीं करती हूँ, बोरिया भर भेजवा दे, काहे तो सास को मोरी बहुत नीक लागत है। और हाँ अम्मा, जब भाई का भेजे सु ना, तो चुप्पा मोरे लगे भेजे सु। मैं पीछे वाले दरवाजे के लगे ठाड़ी रही हूँ, तो होई मोखा दई दे। कहे, चुप्पा मंगवावत हिया का? अरे अम्मा, ई कहे लगती ही ना कि भाई खिनते हर चीज मंगवावत रहत ही, का सोचिहैं, एके मारे। हाँ, ठीक है, कहि देहूँ। हाँ अम्मा, एक बोरिया मिर्चा और एक बोरिया साग। अरे दादा, एक बोरिया मिर्चा? हाँ अम्मा। ए बिटिया, तू कुछ उल्टा पुल्टा तो नहीं कर रही? अरे ऐस कुछ नहीं है अम्मा, तुम चिंता न करा। चलो ठीक है, अच्छा भेजवा देहूँ। ठीक है अम्मा, धरत हियो फिर। हाँ, ठीक है। बात हुई गई अम्मा ते। अब मैं इनका खवइहूँ साग, केतना खाती हैं। एक बोरिया मिर्चा मंगवा लीन हूँ, बहुत तीखा तीखा करती ही ना, निकरिहूँ मैं इनका तीखा। क्यों रे?